दादा हो दादा, ए दादा, कहाँ बाटो, कहाँ बाटो यार, कहाँ बाटो? का भय रे कलुआ, का चिल्लात बाटे? हाँ, का होइ गए? अरे पूछत बाटे का होइ गए है? हाँ, हम जाइत बा सल्फास के गोली आज खाए के आपन जान दे देबे, ई जान लो। अरे सरऊ नहीं के, और बाटो का करे लायक नहीं। हाँ, तुहसे तो हमार इहै कुल उम्मीदे रहा। अरे सारे नहीं के, बताओ तो का होइ गए, काहे ते सल्फास के गोली खाए जात है? अरे का बताई, का बताई, जौन रोज होत है उहै आज फिर भय। आज हमें मारिस है, पटक पटक मारिस है। हाँ, हमार जिंदगी बर्बाद होइ गई मेहरारू के साथे, अब हमार नाहीं चली, एक सेकंड नाहीं चल सकते मेहरारू के साथे, जान लो, एक सेकंड हमारे मेहरारू के साथे गुजर बसर नाहीं हो पाई। हाँ, हम मार खाए करती नाहीं बाटन, जाने रहो, एका जाने रहो। और फुफ्फा हमार जिंदगी बर्बाद कर दीन, यह मेहरारू से हमार बियाह कराए दीन और हमार जिंदगी बर्बाद कर दीन, एका जान लो। ऊ सार जौन है हमार जिंदगी बर्बाद कर दीन। अरे सारे नहीं के, धीरे बोल, धीरे बोल, धीरे बोल। ते जानत है काउ कहत बाटे, हाँ? ते जानत बाटे ते काउ कहत बाटे, हाँ? अरे सरऊ नहीं के, ओकर नैहरवा वाले यतना तोहार दुर्गत कइ दिहें, यतना तुहें पटक पटक मरिहें कि तोहार कांच पांच कुल निकल जाई। एका जाने रहो, धीरे बोलो। अब एक सेकंड बर्दाश्त नाहीं बाटे, हम ओकरे साथे आपन गुजर बसर नाहीं हम कर पाइब, एका जान लो। आज हम जाइत बा ससुररियो, हम बताइ देबे कि उनके बिटिया का हमरे साथे गुल खिलावत ही, कैसे कैसे, हाँ, चौका बेलना, हाँ, हमें गुल करावत ही, गोड़वो मिजवावत ही। अब तुम जैसे गोड़वो मिजवावत ही, बताओ, हम इतना काम नाहीं कर पाइब, एका जाने रहो। हाँ, बियाह के पहले हम केस, हाँ, मौज मस्ती यस, हिप्पी यस, बाल कटाए घूमत रहे, सीना चौड़ा कइ के, और बियाह के बाद ही हम घर से बहरे नाहीं निकले देती, करियाए रहती, हाँ, और कहती जौन है, चौका बर्तन, हाँ, ई कुल करो, लीपो पोतो, हाँ, हमारे बस के ई कुल नाहीं बाटे दादा। ई जान लो, हम जाई बा जहर के गोली खाई लेबे। अगर तू नाहीं कुछ कह पावत तो हम जाई बा जहर के गोली खाए के मरी जाबे, का जाने रहो। हाँ। अरे सरऊ, जाओ ना ससुररिया अपने, का जाने रहो, वहीं सरऊ तुम्हें बान्हि के कचरी के मरिहैं, ई जाने रहो, वहीं बान्हि के बचाए ना पे हम तो बाऊ नाहीं बोल पाइब, ई जाने रहो। मालूम हो ओकरे एक भवा का हो, दरोगा, दरोगा, हाँ, उहे रुलवा तोहरे अंदर में डाली और मुँह कहीं निकाल दी, एका जाने रहो। हाँ, ज्यादा ना बरियाओ, जैसे चलत बा गाड़ी वैसे कैसो खींच खाच के गाड़ी आगे बढ़ाओ। हाँ, सबके मेहरारू मारत ही, डांटत ही, काम करावत ही, सब है, सब गोड़ मीजत बाटे। हाँ, कौनो मर्द ऐसा है जो अपने मेहरारू गोड़ ना मीजत हो? बताओ, हाँ, कौन मर्द अपने मेहरारू नाहीं गोड़ हाथ दबावत है? तो सरऊ अगर इतना कइ देबो, हाँ, तो का हो जाई? एडजस्ट कइ के चला करो बच्चा। हाँ, जिंदगी ऐसे नाहीं आसानी से जिए मिलत है। हाँ, एका जाने रहो, आज के जमाना बहुत खराब होइ गए। मेहररुए के कुल जगह सुनवाई बा, एका जाने रहो, सरऊ जेल होइ जाई, हाँ, फांसी होइ जाई, केउ कामे नाहीं आई, ढेर ना इतराओ, हाँ, एका जाने रहो। ये से नीक तो बाटे, कहूँ कूद के नदी उदी में जान दे दी, जहर माहुर खाई ली, या जिंदगी घुट घुट के तो जिंदगी हम नाहीं बिताए पाए, नाहीं बिताए पाए। तू फुफ्फा के आजे बुलाई दो, आजे फुफ्फा के बुलाई दो, निपटारा हो जाए। एका जाने रहो, हम एकरे साथे नाहीं रह पाए, या तो ई रहे या तो हम रहब, एका जाने रहो। ये सरऊ नहीं के, हम आपन दुर्गत करब। जानत हो ओकर नैहर वाले कितना जबर हैं, हाँ? अरे सारे, जौन तोर दशा करबे करिहैं, हमरो दुर्दशा तोरे साथे कइ दिहैं। हम तो नाय बोले जाब। और सारे, अगर घर से जाए को तो तय जा, एका जान ले। और हम तो बीच में नाय बोले दे, हम बीच में बोली नाय सकित है। एका तू समझ लो, ई सोचत हो कि हम कुछ कहब, हम तो नाय कुछ कहे जाब। हाँ, तू आपन दुर्दशा सरऊ तोहरे जौन है, साढ़े साती लाग गए है। तोहार अब दुर्गत होए वाला बाटे। हाँ, और धीरे बोलो सरऊ, अगर आइ के सुन लिहिस, हाँ, सुन लिहिस, तो तोहार अब हजूमत बनाए दी, एका जाने रहो। का हो गजोधर, का बात है, काहे इतना रोत ओत हो यार? हाँ, मर्दवा नहीं के, मर्दे के जामा पहिन के रुआवत बाट्या। तो का करी, का करी, रोई परी ना, हाँ? तोरो मेहरारू तोरे साथे ऐसे दुर्गत करे तो तू नहीं रोते हो, हाँ? हमार दादा सार मेहरा होइ गया, मेहरा। ई सार बोलते नहीं बाटे कुछ। हमरे साथे दुर्गत किए बा हमार मेहरारू। रोज हमसे गोड़ तक भिजवावत ही, जौन खाना पानी ये खात ही दोनों टाइम, वो हमरे बनावल खात ही। हाँ। देखत है प्रधान, ई सार चाहत बाटे कि जैसे एकर दुर्गत होत है, वैसे हमरो दुर्गत हुए। हाँ? ओकर भाई एक ठो दरोगा बाटे, उ थानवा बांध के हमहू मारे लागी, तो हम काव कइले बताओ? हाँ? ई सारे से कहित बा, जैसे गाड़ी चलत बा बाबू, वैसे त चलाओ। कौन ऐसन मर्द बा जौन अपने घरे चौका बर्तन ना करत होए, मेहरारू गोड़ ना मीजत होए, खाना पानी ना बनावत होए? इहे सार नोखे में बाटे, ई बड़का मर्द बने चला है। हम तो बाबू नाई बोले जाब। अच्छा, ई मैटर बा, तब्बे तू कल्लू बेटा रोवत है। ऐसन बात है, हाँ, तू अपने मन में तनिको भर थोर ना मन के करो, एका जान लो, हाँ, तोहार दादा एकदम सही कहाथिन। समझत हो? कौन ऐसन मर्द है जौन चौका बर्तन ना करत हो, मेहरारू गोड़ ना मीजत हुए, दोनों टाइम के खाना ना बनावत हुए? तू कोनो नोखे में बाटो? हाँ, हर मर्द करत है। हाँ, मर्द सामी, हाँ, जाओ, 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 घर में जाओ और तनिका बर्दाश्त करो। हाँ, हँसी हसारत ना कराओ। हाँ, जनते हो कि ओकर जौन है कितना जबर हइन, हाँ, नहिरवा वाले मरिहैं, तहार गुहा निकरि जाई। हाँ, तहार दादा गलत थोड़ो समझावत हिन। अरे ये सरऊ प्रधनऊ, तू गांव भर के प्रधान हो, हाँ? तुहें जोने सही गलत के देखे के चाही, त सारे और बड़ा मेहरा निकल गए, तहूँ ऐसे करत है का? हाँ? अपने मेहररू के तहूँ गोड़ हाथ दबावत है, मीजत है। अरे सरऊ नहीं के, किए नाय मीजत है, किए नाय गोड़वा दबावत है, किए नाय खानवा बनावत है, कोनो हम तो प्रधान होई। अरे सरऊ कलेक्टर हुए ना, जज कलेक्टर हुए, वनहू अपने मेहरारू से हार जात हिन। एका जाने रहो, मेहरारू अहरारू से नाई आपस में कंपटीशन करे के चाही। हाँ, एका जाने रहो, नाई बहुत दुर्गत होई। एका समझे रहो, जोन कहा थी, जैसे कहा थी, कहे धूपे में खड़ा रहो तो धूपे में खड़ा रहो, कहे कि गोड़ हमार दबाओ तो गोड़ दबाओ। हाँ, जब खुश रही तब्बे ठीक रही, नाई तो जान ल्यो कि बहुत मार मारी और हमरे लोग तो कोई बोली नाई सकी, एका जान ल्यो, समझो? मतलब बताओ प्रधान जी, मेहरारू सा केउ जीत पा है या संसार में मेहरारू से केउ जीत पा है? कौन ऐसन मर्द है तिनका हमें बताए दिए जे मेहरारू जीत पा है? हैं? मेहरारू के 132 चरित्र होत है, ओसे केउ जीत पा है? हैं? बताओ, उनके चरित्र के केउ समझ पा है? हैं? ई सार समझ नहीं पावत है कलुआ। जा भाग, भाग सार, भाग, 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 भाग ऐसे। जा घर में जा, जा खाना पानी खा, जा।